का तरह। मोबाइल निकाला, मोबाइल निकाला। रात भर सैया हमर बढ़े टेम्परेचर। तू धरावेला थ्रेसर, तू धरावेला थ्रेसर। ए भैया, ए, मऊ बैठे चला यार। कहाँ? अरे वही कमवा जहाँ चलता है, और कहाँ? ए, तू काहे का आपन साइकिल ना ले आता है? अरे यार, हमार साइकिल पंचर बा। पंचर बनवाए ले, पैसे तो पावत रोजे 300 रुपये। ये पावत है तो का राजू, अब जब पंचर होई ना बनवाए पास बैठा नहीं चलबे? नहीं यार, काहे बैठा ले चली? जितना तू दिहाड़ी पावत, उतना हम दिहाड़ी पावत है। 300 रुपये तू पावत, 300 रुपये हम पावत है। हम साइकिल अपन बनवाए रहे, मेंटेन करे, तू अपन ना कर रहा, तो हम तोहार गलती है, पैदल ही आवा। हाँ यार, बैठाए चलते हैं हूँ वाले। आधा दिहाड़ी देबा? मतलब तू रे बैठा चलबे, हो रच्चे दूरी पे तो तू आधा दिहाड़ी 150 रुपये तोका भाड़ा देई है। और को आवे तना दूरी भाई, हम साइकिल लेके बैठा क्यों ना लिया जाए, तो इसी को तोका बैठा 150 रुपये ले। चला यार, तोका तीन चार ईंटें ज्यादा ढोवाओ, चला। चला। चला ढोवा। तू ज्यादा ढोबा, का ढोबा तू? तो मिस्त्री खुदे कहीं, चला। चला, हूँ दिखाओ। आवा, आवा, आवा। चला। दू ठे लेबर कहे रहे, सारे देखात नाई है। ये सारे नहीं है, पहरिए, पैसे ले बरे, तेज रही है। ये घाम हो जाए, चली है। चला अगवा। चला अगवा, लेट अपनो आवत है, अगवा चला, पैदल चले चला आवत है। दादा जयराम। जयराम। जयराम दादा। जयराम। अब वहीं खुद भाई बे। ए, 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 पैदल ही आवत रहने, ए। इनका कहे बैठाए चला, बताओ, बैठाए ना पाए। काहे हम बैठाए? जितना दिहाड़ी पावत, उतना हम पावत है भाई। हम साइकिल लेके आवत है पैदल, तो मन मार कौन गलती है? 8 बजे ड्यूटी अगर करे का है, तो 6 बजे नहाए धोए लगा। अरे गलती, तब चलावा। गलती होई साहब, गलती होई गई। हमका तो पैसवा ले कितना ही गलती करते हैं। अरे होई उतना हमसे ज्यादा हम कम कर दे भाई। बहुत गलती। काऊ, काऊ करे भाई, तो ढोक दी। हाँ, ये तो कुल धरे के बा। ठीक बा। तो आप रज यार बात चले ने रज, तबे धंधे शुरू करी। करा, लखा दिन, बीड़ी गांजा दिन पिए जाके, खाली से। काम अरे ना। नशा पत्ती नहीं करी दादा, टेंशन जिन ले। ऊ मंगाई देते तब आऊ। सिगरेट उगरेट मंगाई दे। ले जा, हाली हाली लेके जा। ओ काका। अरे किसान खिया खींचे यार। अरे मजबूत जना। अरे 14,000 टाली दे है। ढोवा, ढोवा जा। ए काका। हाँ। अरे राजू, इतना देर आए हो गया। कुछ बीड़ी सिगरेट ई सब मंगउबे, सुपारी, सुपारी, गुटखा। सब मिले, सब मिले, कमो करा। का मिले यार, दोपहरे से बैठे है इतना देर से। अब अच्छा ना, समोसा भी मंगाई देता ना। मंगा दे। ए दुल्हनिया, अरे चाय वाय बनाई दे। हाँ, हाँ, चाय बना। चाय बनत बा? हाँ, चाय बने। ढोवा, ढोवा, चाय बने। इनका केथा बिदे बोलाए हैं? हाँ? हम तो कहीं तोका देखे ही भाला ही आई हैं। ये चाय पिए आई हैं? नहीं, नहीं, ढो दे। का ढोया? इतनी देर सीटे ढोते, का ढोया है तू? अरे लड़किया आई, थक गई थे, तो ढो दे। अब भाई, का बता तो 300 लेबै। जितना दिहाड़ी है, उतना लेबै करब। ऐसा के लिए बैठा है, तो नहीं बैठा है पे। चलो, ढोवा। का जानी कहाँ मालिक जाए सार, कुछ मंगाता हूँ ना, ये है। हाली, हाली ढोवा, हाली, हाली, हाली। गिर नहीं पड़ा अब। का भा? ये तू का लेके जाता है? ईंटा ढोवत है। ऐसे 300 रुपये लेबे तू? ईंटे है? और का भाई, ईंटे ना होई? हम अरे, ईंटे ना होई, ईंटे फूटा ना है। हम शांत रहो। जब घर मालिक कुछ नहीं कहते, तू का कहता है? हम गलवा हम ढो। ऐसा ना होए। कैसे ना होए? हम साइकिल ईंटे ले जाए, तू ठेला चिफी ले जाबे। चला, ला, चला फिर। चला। आवा, आवा, तोका बताई, आवा। तू आई, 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 एक ईंटा ढोवाई। एक बात बताई देई। हाँ। तुझे दिहाड़ी से मतलब है, ठीक बा? अरे दिहाड़ी समझी मतलब ठीक बा, हम तू ढोई, तू एक खेले जाबा, कभी चिप्पी ले जाबा, कभी पाथर ले जाता है तू। तू तोहार गलती है, काहे तू दूर ढोवता है। हमार मर्जी, हम जैसे ढोब, वैसे ढोब। जब घर एक मालिक कुछ नहीं कहता है, तो कानी बोरे मुंह में आ करता है, हैं? हम जैसे ढोवत, ऐसे ढोवत, तोका दिहाड़ी मतलब है, हम दिहाड़ी मतलब है। का साइकिल के ना बैठा है हमका? अरे ना बैठो, हमार साइकिल, हमार मर्जी, ना बैठो। ना तो वैसे की तब काम न हुए, हम काम नहीं करब तब ऐसे होता। जिन कर जा, चला जा। मालिक, ये काम ना करही। इनका जा दे। ऐसे ना करिही, अपना एक ही कैसे ढोवा यार तुम्हार? अरे तो है ना, ये झगड़ा कर रही है। कैसे खेले जाबा? देख ला, देख ला, कैसे मारता है। दूसरा काम करे आई है, ये झगड़ा करे आई है। ढोबो ना, बताए बाटी में। ये ईंटा लइ जाता है। हाँ, बताओ। लइ जाता है। देखा कितना ईंटा ढोक धरी नहीं। हम चार चार पाँच पाँच ईंटा लइ जाता है। पाँच पाँच। भाई, एक बोरिया गिट्टी उठा के मारा, मुड़वा फाट गया। कैसे मार देबे तू? वो, ये गिट्टी बोरा उठाए के। हम आओ मार देबे से भाई। का झगड़ा करता है तू भाई? बताइ देते तो का। हाँ, तू यार ज्यादा कुछ बोले लागत है। ना, तू ज्यादा बोलत का करबा, तू का बताओ, का करबा? ना, तू का करबा? लेबर तू आ, लेबर हम आओ, जितना हक तोहार उतना हक हमारा, हम अपने हिसाब काम करते, तू अपने हिसाब काम करता है, बस बात खत्म। चलो ढोवा। केहू के पैसे लेबे फालतू ने? हाँ। गड़िए फोड़ के निकल गया तो। अच्छा। हाँ। हमार निकराई दे। निकल गया है। निकराई दे। तोहार अटकी रहे ना, तोहार अटकी रहे। अच्छा, रुक जा, थोड़ी देर तू तू अपन अटकाए रहा, हाँ। अपन अटकाए रहा, तब पेटवा निकलता है, तब कहीं का अटकी। तू सर शांत रह जाए, हम चबैना उबैना लेत आई, तब आई। आराम से काम करा। ले आओ चबैना, इनका चबाओ न देबे। कैसे ना ज्यादा चबाई देबा यार, तू यार कैसे बोल यार बार बार। यार कैसे तू इटवो ना ढोता, चबनो चबावा ज्यादा। मार दे, बता दे बाटी हम। अच्छा ना मारो ना। हम ना मारब का? नहीं यार, ईंटा उटा लग जाए पागला, हाँ? हम तो यार गाँव देश मनाई यही ईंटा धरे। हाँ। तू बहुत ज्यादा बोलता है भाई, मार हुई है मार तोहारी। हम कहते तू ना ज्यादा बोलता है। का हम बोलते बतावा? हम यार जब प्रेम से कमवा करते ही घरे वाले कोनो दिक्कत ही नहीं है, तोहरे गाड़ी में का हमार चला का है? तो यार एक ईंटा कैसे ले जाबे तू? हम ऐसे ले जाए जैसे मन के हमार, तू यार काहे तू बोलबे बीचे में, तो का तू चार ढोवे के, पाँच ढोवे के तू ढोवा, हम का एक ढोवे, हम एक ढो। हम ढोबे नहीं करे। जिन ढोवा, जा, हम ढोई ले, जा। तू चला जा यार। काहे चला जाए यार? के धकियावत है तू? हमार दिमाग ज्यादा गरम होत है। हमारा गरम होत बा। का करबा तू? तू का करबे? हम तो मार दे भाई। हमहू मार दे। मारा? मारा। तू मारा? मारा। फिर तू मारे यार। मारा। कहा था हम मार दे तो ना, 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 ना समझ में। तू कहा था हम मार दे, तू ना समझ पावत है। तो का तरह हम मोबाइल निकाला, मोबाइल निकाला। बाबा, तू हम द्वार देड़ के लेके आओ, बाबा। तोहरे साथे कमवन करत जा, तू भाग जा, जा। हम ना करब, कैसे जा। यार, ढकेला थे यार, भाई, मार दे, ना फाट गया बा, तू बताए बाटी हम। तू कर जा, अकेले, जा। आवा तू, आवा। आवा तू। आवा, आवा। न पोर ऐसे न कही का हम करबै क्या? हम और जाते हैं। मालिक यहीं अपन देखा जाए। ए, सरवन के चबायना लावे चला गए हैं सारे, कहीं कहाँ चला गए? कमवो छोड़ के रहे, कमवो ना करे।